ताबीज बना दियो ओझा जी, सैया के 2 इंच बढ़ जाए। कन्हैया भैया, ध्यान देहा, ठीक है? अरे एकदम प्रधान जी, एकदम। कह दी प्रधान जी, 15-16 लड़का हम लोग है, कुछ खर्चा बर्चा होई? अरे यार, खर्चा के टेंशन मत ले, जितना कहबे उतना हो जाई, लेकिन उ 15-20 लड़का, जय लड़का होए, उन्हने कह दे, अब की बार हमही के वोट देइहैं, ठीक है? प्रधान, एक वोट न कटी, बात हमार पकड़ ले तू। पैसा की बात करते, रख ले जितना हो, कुल रख ले, पूरा का पूरा, बस, ठीक है? प्रधान जी, वोट तोहरा कुल, समझ ले, जितना है ना, कुल वोट तोहरा। देखा, तोहने के संझा के मुर्गा और तोहने तो जौन की देसी मारल है ना, 75 वाला, उहे, उहे, ठीक है। प्रधान जी, बस, हम पूरे ठीका से लियाइ के देब तोहने के, लेकिन एक बात का ध्यान रहे, ई बात केहू के पता न चले कि हम तोके मुर्गा और दारू देत ही। नहीं, नहीं, पैसा रख ले, ठीक है? अकेला है बच्ची, पूरा 15-20 लड़का के तू हैंडल कर, एकदम, उन्हने 15-20 लड़का, 15-20 घर के हैंडल करिहैं, ठीक है? एकदम, एकदम प्रधान जी, एकदम। देख कन्हैया, तोरे ऊपर हो, ठीक है? ध्यान दे। एकदम तू टेंशन मत ले प्रधान जी, हम एकदम एहर से सक्षम रहब। तू एकदम घबरा एक बार का जीतल है बच्ची, ठीक है? एक तल्ला घर बनल हो, अब की बार जिताई देता, दूसरका तल्ला हमार बन जाई। बनी, काहे घबरा रहे? बस, बस, बच्ची। बनी तो है। अब हम निकलत ही ला, काहे से कि पूरा गाँव देखे का, ठीक है? बस, बस, खाली वो पेटिया पहुँचा दे प्रधान जी, भुला जिन। हम पहुँचाए देब, हल्ला मत कर, जोर से मत बोल, नहीं तो यहाँ जानत है, दीवार के सब कहाला कान होला ना, हवाओं को भी कान होला, ठीक है? बात याद रहे। ठीक, ठीक प्रधान जी। सारा खाली अपना घर बनवावे के चक्कर में है, एको दइया ही ना कहलन कि अरे गउँवा में केहू के दिक्कत परेशानी हो कि नहीं। सबकर सरऊ लैट्रिन बाथरूम कुल खा खा के त आपन पिल्लर तनवावत हन, घर बनवावत हन। आवा तुहाँ जिताई ला सरऊ। अब एक बेटी दरुओ ले तोहार, घबरा मत तू। हमार उमर निकलल जात है यार, कउनो हमार बियहो ना करत हो, हमरे माई बाबू तो एकदम ना ध्यान देत हैं। का बताई, का करी, कउनो लड़कियो ना। ए, गुड्डू भैया, नमस्ते। अरे, पालगी प्रधान जी। अरे, खुश रहो बच्ची। देख, अब की बार हमें ध्यान दे, ठीक है? ध्यान दे? अरे, चुनाव में फिर लड़त हिला ना। ओ, अच्छा, प्रधानी फिर लड़िहैं का? देख यार, तो जितना पटीदार हन, सबके तू हैंडल कर, केहू बहका ना पावे, ठीक है? अब की बार और जितवा देते बच्ची, जौन अधूरा काम हो ना, ओके हम पूरा कइ देई। अधूरा काम कौन सी तोहार ह? अरे, हमार जौन पहिला तलवा बन गयल ह, दूसरके पे पिलर हिंचवाए चुकल हिला। अब की बार जिता देते ना, उ बन जात, ओकरे बाद हम पूरे गांव का आवास बनवा देत। अरे, आवास मत चाहिए प्रधान जी। हाँ। हम का करब आवास लेके? तब का चाहिए तोके? बोल, बोल, बोल। अब सारे हंसबे के बोलबे, बोल, हमें टाइम ना हो और पूरा गांव के हैंडल करे के हो। प्रधान जी, एक हमके रसियन दे भाई। अरे, अभी हम कहाँ से लेके आई रे? देख, रसियन से नहीं, तोर यही ठन का ना, बढ़िया रसियन जैसन लड़की से तोर बियाह करा दे, खूब गोर अंगार मस्त रही, ठीक है? लेकिन देख, अपने घरे का, अपने पटीदारे का पूरा वोट हमके देवाए, ठीक है? अरे प्रधान जी, बियाह करा देता जल्दी, त फिर वोटवा बता बढ़ जात। अब सारे 10-15 दिन चुनाव रह गयल हो, इतना जल्दी कहाँ से हो पाई? ठीक है, ध्यान दे, जैसे ही प्रधानी जीते, सबसे पहले तोर बियाह कराई, ठीक है? ठीक है प्रधान जी। हाँ, अब ध्यान दे, है ना? ठीक। ठीक है, ठीक है। एक नाती यह वाला बतिया त अगलो सनिया कह दे रहा है। दे ले तो क्यों? पता नहीं सरवा आज का होई, आज चुनाव का रिजल्ट आवे वाला हो। पापा। का हो? तू चुनाव हार गया। सरवा 15-20 लाख रुपया खर्चा कहीं ना सोचे, अब की बार जीत जाता, अपन दूसर का तल्ला बनवाई ना, भाग जा रे आज उधर। का हो भौजी, का हाल बा? का हो हारल प्रधान, आई घास कुल बढ़ गया, लगे कटवैबा उटवैबा, आई झाड़ू फाड़ू मारबा, कैसे गंदा रही। सरवा रे, हारले के बाद हमार कौनो बैलुआ ना हो। जा, बनाई तोहार आवास, जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ठीक, ठीक। हाई गुडुआ के देखा सारे के, इहो ना चिन्हत हो। अरे सारे तोर बियाह करावे वाला रहे रसियन जैसन लड़की से ना चिन्हत है। भाग, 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 भाग। अच्छा बाबू, अरे पैसो खाएन और चिन्हतो नहीं बाएन। भाग, भाग, जूता निकालिए अब, हाँ। ठीक हो, ठीक हो बाबू, ठीक हो। साला हारल प्रधान के कौनो इज्जत नहीं रही है ना, 15 लाख रुपया हार गए, इन्ना सबके। ए बच्ची, ए, तू तो कन्हैया है ना? बक, तू के हो? अच्छा, अब ना चिन्हत है? कौन है तैं? प्रधानी जब जीतल रहे, चुनाव लड़त रहे, एक एक पेटी दारू पिए है बच्ची, रोज मुर्गा, रोज दारू, पूरे बाजारी से लिया लिया ठीका से दे है। अरे नहीं तो झूठा बदनाम करबे, तैं कौन है रे? भाग यहाँ से। सरवारी। प्रधानी हरले के बाद सारे चिन्हत ना हन। ठीक हो बच्ची, अब की बार तो हार गए ही। कसम से अगर जीत गए न, तो हम सबके राशन बंद करवा देब। जौन मोदी सरकार देत हन, बंद ना करवा देब, तो हमार नाम बदल दे। फिर लौट के आइब, ठीक है?